अंकुर भैया, अंकुर भैया। का भा हो? कल सुने शिवानी डॉक्टर किहाँ गए रहे हैं? हाँ यार, गत रहे हैं यार। का कहिन? का कहिन, का कहिन कि तहार तबीयत तो ठीक है, लेकिन नीयत बहुत खराब है। वो तो हम जानते रहे, इतनी बात हमहीं से पूछ ले होता। अरे रुका, कहाँ जात हा? का भवा? अरे कहत है ये कुछ व्यवस्था करा दे यार। पगलान हा का यार, व्यवस्था करा के? देखत हा होली में बंदी चलत है, खर्चा उर्चा हइये ना ने, इनका व्यवस्था करा दे। अरे पैसा हो तो तोका ना कही, समझा? तोरे पैसा रहबो न करे, काहे कि तू माई बाप के टुकड़ा पलत है। जा यार, तू जितना देता ना, चार की बात सुना देता। आओ बड़का भैया, काहे ठंडा बाटा? का करी यार, हमरे पास क्वार्टर पोर्टर हइये ना यार। अबे पगला बे, तोहार छोटका भाई जिंदा बा, चल तोका हम पियाई। सही? हाँ, चल उठ। चला यार, तोसे बढ़िया आदमी कहाँ मिल गया। चल। सनी भाई। हाँ। दारू साला पिए मगर चढ़ी नहीं। हाँ? अरे यार, उठा। केहू बताए ना सकत कि हम दारू पिए हैं। हमका लागत है दारू में यार मिलावट बाटे। हमका कोई कह सकत ना कि हम दारू पिए हैं। सही है, सही है। डुप्लीकेट दे दे साला। हाँ। चढ़ी ना आया है। हाँ। पहला उनका 20 लाख उतरे के बाद। सनी भाई, एक ही बात कही, गुस्सावत ना? हाँ यार, पूछा यार। सही बताओ, गुस्सावत ना यार? हमारा भाई पड़ा के पूछ। अच्छा, ये बताओ, हाँ? हाँ। हम भूल गए यार, हमरे कै मेहरारू हाँ? अबे तोका नहीं मालूम है? नहीं यार। अबे ते रड़ुआ हा। रड़ुआ ही? हाँ। परसों करे यार। यार, चढ़ी हो। परसों करे लड़की देखी, का बोले से? कुत्ता से कहले मुलतोसी ना करा। सही सही जिन बोला करा, समझा? अरे सही तो तू ही कहे, सही सही बोला। बड़े भाई, ये बहुत तेज से हवा चलता है। सनी भाई। हाँ। अनियो कह दो औकात में रहे। हाँ। मेरी एक ही चड्ढी है, उड़ जाती है। Yes, yes, you right. Sunny भाई, इंग्लिश में जिन बोला करा, हमार इंग्लिश कमजोर है। हाँ। का इंग्लिश काहे तेज है, तो इंग्लिश पिक्चर तेज के देखा था। अच्छा, चला। काहे मारता बे? काहे ना मारी बे? हमका दारू पिया दे, हम घरे बोला ना जाब। ससुर के नाती मुंह लटकाए रे, पिया दे, शेर बन गया। हम जानते कितनी बड़ी औकात आता है, बिन हमका पियाए तो हम ना माने। हमारे नहीं परवा, अब जा तू ला कट्टी, हम जाते ही। ले कट्टी। हाँ। संझा होली खेले चला आया। ठीक है।